अरे दादा रे दादा, ई घर हुए कि सरिया होइ गए बा। एक्को हफ्ता नाय भा हमका नैहरे गए, मारे यहाँ घर में छीछा लेदर मचाए दिहे। एक्को सामान सुभित नाय ना, कहूँ कौनो हियाँ परा बा, कौनो हुआँ परा बा। जरे जाए थकी हारी आयन और देखत हई तो घर द्वार छीछा लेदर भा बाटे, हमार जीव जरि गा। होए पे जाए, हमरे मारे थका के लागी बाटे। चलत हई थोड़ी देर आराम करबे, अब आवे दिया उनका भगवती काटू का, अब्बे उनके बताई थी, जौन मारे हैं घर में छीछा लेदर मचाए हैं। यह देखा मटकऊ के, पहुँचते भरे में खर्राटा मारे लागिन। मोटकी, अरे ए मोटकी, मरि वरि गए का रे? का भाई, आइ गए अबहीं के? अरे मटकऊ, 3 घंटा से आया है, अबहीं बैठी नहीं है, खाना वाना बने कि ना बने? देखत ये है, ऐसे हमरे मारे भूख के लाग बाटे, भूख के मारा पेटे में चूहा कूदत बा। काहे, तोहे दाना नाय मिला रहा है जब से हम चली गए तब से? अरे मटकऊ, तुहका नाय जनात बाटे, तुहका लावे नाय गए रहन हम? अरे तो हमें लावे गा रहा है, तो खाए पी के नाय गा रहे, वैसे उपासे चला गा रहा है? अरे मटकी, हम सोचन कि जात ही ससुरारी मटकी के लावे, तो अपन खाना पानी मिलबे करे हुआँ। यही के मारा हम बनायन खायन नाय, सुबह ही निकर गयन है। तोहार मायो बड़ी भल भई ही, एक्को दाई खाए के ताई पूछी नाय है। आ मटका तू बैठ के एक थरिया लेके बैठी रहू खाए, एक्को दाई नाय पूछे हू कि चला तू खाई लिया। का करी हम? हमें कौन पता कि तू मार भूखे पियासे फाट परा है। अरे मटका, चला, अब बतकहिए ना छाँटा, उठ के चला बनावा कुछु खाई। का बनाई दी का? देखत तो है घरे भरे में सब छीछा लेदर मची बाटे, जितना बर्तन बाटे जहाँ के तहाँ परा बाटे। पहिले चल के तू उतना बर्तन जौन धरे यहाँ बटोर के एक हफ्ता से, पहिले ओका मांजा, तब्बे हम खाना बनाउब। का रे मटकी, हम बर्तन मांजी? हम बर्तन मांजब तब्बे ते खाना बनउबी? और का हम चली ओका मांजी? एक हफ्ता से ओका करिखुआ के धरे है, जैसे लागत बा कहूँ भट्ठा पर के भदेली हुए। अरे मटकी, का करी रे, हमसे मांजी वांजी नाय जात है। जब से तै गए है, तब से वही एक्के भदेलिया में हम बनाई थी, खाई थी, कहियो मांजत थोड़ो रहन हम। तो जैसे खात रहा है चुरे चुरे, वैसे चला मांजा। का मांजे के ताई तोहरे बुआ आई है? चुप, चुप्पे रहू मटकऊ। हमरे बुआ के बारे में कुछ बोलियो ना, तना बताए दिया थई। हमार बुआ हमका बहुत महाथिन, जानियो। और चाहे जब आवाथिन वे, तो हमरी ताई बतासा और गट्टी लाउब ना भूलतिन। हे, हमसे ढेर ऐंठा ना जाना, बता दिया थई। और जा अपने बुआ के बुलाए लावा, और तू तोहार बुआ बैठ के मांजा ओका। और जब मांज लिहा, तो हमरे लगे फोन कर दिहा। और हम जात ही टिबुलिया पर ले, जाई सब्जी उब्जी तूरी लाई। अच्छा, पहले ई बतावा, टिबुलिया पे जौन सब्जी हम बैठाए रहन है, ओका रखावत रखावत रहे कि नहीं रखावत रहे? बची बा कि कौनो तूर उरी लइगा? अरे मटका, कुल यहीं फरियाइबू कि जाबो करबू? जा तू नाय देखा टिबुलिया पर बा कि नाय बाटे। और हे मोटकी सुन, बड़क के झोरा लइके जाए और तिनची सही करे सब्जी तूरी लिहे, कोहड़ा वाहड़ा सरपुतिया और पुतिया। अब आज होए मौसी के मेला, जाबे मेला में बेच लाउब सब्जी। बेचे के ताई हम काहे तूर लाई? जा ते ना तूर लिया। अरे मटका, अजगरवन खान ऐंठा ना, आ सब्जिया बेचब तो मेलवा मा से चाट, चाउमीन और जलेबी उलेबी लइके आउब तोहरी ताई। अच्छा ठीक बाटे, हाँ, लेकिन पहले बतावा, पाँच छह पत्ता चाट लउबा, तब्बे हम तूर के लेके आउबे। हाँ, हाँ रे मटकी, ले आउब, ले आउब। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे। और ओकरे साथे साथे पाँच छह पत्ता चाउमीनियो पैक कराई लिहा। और हाँ, वही साथे एक ठे जौन गोल गोल रहत है, ओका का कहथिन? गोलगप्पा। अरे वो फुलकिया, फुलकिया, वो पैक कराई लिहा। अहे, एक आध किलो मूंगफलियो ले आया। हाँ, हाँ, मटकऊ, काहे नाय? आ दुई चार ठो बोरा दे दिया, वही बोरा में भर के लेके चला आउब, पूरा मेलवा भर लाउब, और का? धत तेरी मेहरारू के छै करें, हाथी भए हैं, तब्बे तो खाए खाए मोटानी नहीं है मटकऊ, आ पाँच पाँच छह छह पत्ता चाउमीन खइहैं। अच्छा जा जल्दी, तू सब्जिया तूर के लेके आवा और बनावा, पहले हम खाई, हमरे पेट में चूहा कूदत बाटे, तब जौन होए तौन देखा जाई। का इतना गुर्रात है मार, जात है। तो पहुँच गए, चली देखी एक्को सरपुतिया उरपुतिया बची बा कि ना बची बा। कौने के गाय हुए रे, कौन छोड़ के चला गवा हियाँ? जरा जाए, इन्हन हमार सरपुतिया कोहड़ा ओहड़ा तो ना खाई ली। हट, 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 कौनो भगती ना है। अब्बे उठाउब लठिया मारब, आ टूट टाट देहे के जनी। अरे ये कौने का हुए रे इन्हन, कौन आ छोड़ दे बा लइके ना जात बा। आए के लइके जा, अब नहीं तो लइ जाब हम बांध लिया बना, तो हम दिया बना इतना बताए दिया थे। इनका गेदहरन का भगवती माई पकड़े, ले ले अइहें गाय चरावे और छोड़ देइहें, जेकरे खेते मन कहे चरे, और बैठ बैठ ताश खेलिहें, कबड्डी खेलिहें। ये सब बढ़िया बिया अबकी लइके आ रहन अपने जीजा खिया से। हाई बेरडवा, इतनी बढ़िया बढ़िया सरपुतिया फरी रही ही कि का बताई। 5-5 किलो के तो कोहड़ा फरा रहा, कोहड़ा। चली देखी, अक्को बचा बाटे कि नाहीं बचा बा। जरा जाए, एक्को सरपुतिया वही ना देखाती बा हमा। अबहीं हम नैहरे गयन है, तो देखि के गए रहे, झूरे सरपुतिया लदी रही ही। और एक्को सरपुतिया जब कहा हम तूर के लेके गई होई। ई का बा दादा, यह देखा, ई तौ अबहिन के तूरी आ ताजी ताजी। कवन अबहिन के तूर के लइके चला गा सरपुतिया बा, और हम देखे ना पायन। अरे, ऊ का बा देखात बा लाल लाल कोनवा मा, पेड़वा के तरा? जानो कौनो मेहरारू जैसे आटे। हाँ, हाँ, ई लाल लाल साड़ी पहिरे कौनो मेहरारुए आटे। कवनिया रे? कवनिया? कवनिया पेड़वा के तरा लुकान बा? सब्जी पेड़वा के तरा। कवन हो रे? कवन हो? हमार सब्जी इतना तुरत है, तै चरा चरा। सुनी ना है बही, कहा था निकल आए भनमनसी चाहिए तो। अरे जीजी, का बा जीजी? हम तो सुनिन तू नैहरे गई हो, कहिया आए गई हो? हाल चाल बाद में पूछू, पहले ई बतावा ललका, तू हमरे खेतवा में का करती है? अरे या जीजी, कुछ ना है जीजी, वैसे ही कहीं जात रहन, चली आयन है। अच्छा, आए हो हमका पढ़ावे? चकरोटवा हो वहीं की बाटे, और तू हमरे खेतवा में की कौनी जाती रही हो? और ई बतावा हमका, तू हमरे सब्जी के पेड़वा के तरा काहे लुकान रही हो, सरपुतिया के तरा काहे लुकान रही हो? अरे या जीजी, देखा दिहा इतना तेज घाम होत बाटे, घाम लग गया बहुत तगड़, ई मारे हम कहन लाओ सरपुतिया के पेड़वा के लगा बैठी जाए, तीन चीज छहाए ली। चट्टिनिया, आए हो हमका सिखावे? वतना बड़ा बड़ा हो देखा, आमे के पेड़ बा, महुआ के पेड़ बाटे, और वतनी बड़ी बगिया परी बा छहाए के ताए, और तू आए रही सरपुतिया के पेड़वा के तरा छहाए? हे मोटका जीजी, ज्यादा बोली ना, इतना बता दिया थे, हमका चट्टिन वट्टिन ना बनाई। नहीं, नहीं, तुमका चट्टिन ना बनाई, तू बड़ी साह हऊ ना। अच्छा, ई बताओ ललकी, तै ई गठरिया में का लिहे है? का लिहे है का? का लिहे है का? गए रहन कोटेदार किहाँ, राशन आटा लिहे है और का लिहे है? अच्छा, राशन आटे? अच्छा, उतना बड़ा गोल गोल देखात बाटे मने, उ राशन आटे? हे मोटका जीजी, हमार देह ना जारू बता दिया थे, और हमारे ऊपर शंका ना करियो, हम तो सब्जी उब्जी ना तुरे है, जानू? अरे ललकी भतार काटी, हम तनका कहती तो ना है, ते हमार सब्जी तुरे है, ते तो अपने मुँहे कहा थे। अच्छा, अच्छा, समझ गए, समझ गए। एकरे माने तू ही कुल हमार सब्जी तुरे है। इहे देखा, देखा, इहे सरहने कुल देखा। देखा, इहे देखा, देखा, तू ही देख लिया, सरहने इहे ताजी ताजी सब्जी तुरी बाटे। एक्को सरपुतिया देखाती नहीं ना, सब नोच लिए हो। हे मोटका जीजी, झूठे हमका चोरी ना लगाओ, बता दिया थे। ललका चोटिनियो, अबहीं तू झूठ बोले जाती है। देखाओ ललकी, देखाओ, देखाओ गठरी आपन देखाओ, का धरे है ते हम? काहे गठरी देखाई? ना देखाओ गठरी, देखी तू का खोलिए तू। ललका, कहा थई देखाई दियो गठरी, और नाही तब्बे भलमनसी बिगड़िन जाए। एका जान लियो, नाही तब्बे जवन ना तवन होइ जाए। रह जा ललका, तू ये सन्ना मनबू, रह जा, हम अपने देख लिया थई। अब्बे दूध के दूध और पानी के पानी सामने आइ जाए। देखा ललकी, देखा, देखा, भतार काटी, देखा गठरी में का हुआ। ना देखाउब, ना देखाउब, काउ कइ लेबू, ना देखाउब। रहि जा भतार काटो, कैसे ना देखाउबू तू? यह देखा ललकी चोट्टिनिया के, यह देखा, कुल सब्जिया हमार तूर लिहे बाटे। एतनी ले सरपुतिया तूरे बा, आ तीन ठौरे कोहड़ा तूरे बा, आ देखा तहा लौकिया, बैगनवा कुल तूर लाए बा भतार काटी। ललका भतार काटो, इहे आटे राशन, इहे कोटेदार तुमका देहे हैं। अरे जा ए जीजी, तू तो झूठे हल्ला किहे हैं। तू रही भैया ना गई रही नैहरे, तो हम कहन कि ला चली मोटका जीजी के हमक सरपुतिया उरपुतिया तूर लाई, अब बनाए खाए ली। अब केहू हइये ना ना, तो वही सर जाए, सर घुल जाए तो का पौतू? अब हम कहन चली हम सिरज ली। ललका भतार काटो, आए रहिन हमार सरपुतिया सिरजे, हम तो नाय तोहरे खेते में जाइत कहियो भतार काटो, तू रे। पूछी हूँ भतार काटो एक्को दाएं हमसे, हमसे पूछी हूँ? अरे जीजी, जब तू रहबे नाय किहू तो कैसे पूछी हम? हाँ, हाँ, तू तो कहे होबू कि चली गई है नैहरे, हम चुप्पे चुप्पे मार लाई। अरे माने ललका भतार काटो, जितनी सब्जी हमार चोरी भय रहत है, तुहिन चोरा के लेके जात हूँ। रोज रोज के चोरी एक दिन पकड़ी जात है। आज हम तुहे पकड़ लिए है ना, तो ऐसे जाए ना देब, आज हम तुहे बनाए देब। रोज रोज के चोरी करब ना, तोहार आज हम छुड़ाइन देब। ई लिया चोट्टिनियो, तोहार आज हम झोंटे उखाड़ डराऊ। ई ले, ई ले ललकी, ई ले, ललकी चोट्टिनियो, ई ले। अरे मोटका जीजी, ना मारा मोटका जीजी, ना मारा। और चोरउबू चोट्टिनियो, और चोरउबू सरपुतिया, और सब्जी चोरा के लेके जाबू। अरे नहीं मोटका जीजी, नहीं मोटका जीजी, कान पकड़ा थई मोटका जीजी, आज के बाद हम सब्जी ना चोराउब तोहार। गंगा माई कसम खात है जीजी, आज के बाद चोरी ना करब। हाँ ललका भतार काटो, चल ललकी भतार काटी, कान पकड़ के उठक बैठक लगा। जीजी, छोड़ दिया जीजी हमका, हम कान पकड़ के उठ बैठ लेब, आज के बाद हम चोरी ना करब। कान पकड़त है जीजी, उठत बैठत है जीजी, ना चोरी करब। अरे माई। हमार जिज्जी, गोड़े गिरी तोरे हमार जिज्जी, अब ना उठक बैठक करावा, हमार गोड़ पीरा लाग। ठीक बा ललका भतार काटो, उठा और जा अपने घरे। आज के बाद दोबारा हमरे खेते में देखाए न परी। और जतनी सब्जी तूर के धरे हो ना, धइ के चली जा, हम लेके जात हई। जा भतार काटो जा। चला भैया, चली दइ दी सब्जी उब्जी लेके जाए बेच वेच के, चाट वाट लेके आवे, खाई बढ़िया मजे से। और हाँ, वीडियो पसंद आवा होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक, कमेंट और शेयर भी कर दिया जाए।